अरे फोटू काका। भैया। सतीश पंडा दाऊ दिखाने हैं? वो तो बहन सर गए। सर गए? हाँ। अरे यार, अबे जौन अटे स्वर्ग विमान तो अपने खिया आए नहीं, सर गए, चला गए। नहीं, वो नहीं गा, मतलब वो का मूते गा। मूते गा? हाँ, ऐस कहा यार, मूते का केहू सर गए कहत है? तू यार ऐसी बात करत है। का बात डॉक्टर? अरे काका, जय राम जी। जय राम जी का। अरे हियाँ रहा, पहले आवा, हियाँ बैठा। का हमरे कुछ लाग है का? नहीं, हम मुत्ती गए रहा है। नहीं। कहो, तू कहा सर गए गए रहे? ये कहा कहाँ मृत्यु नहीं गए रहे? ऐसे न होते हैं, जो सर के जाते हैं, उनका कल भ्रष्ट हो। बैठा हियाँ। कहाँ? यहीं बैठा। ले बैठ ले जात। हाथ धोया कि नहीं? हाथ धोवा, हाथ धोवा पहले। हाथ में हमरे कुछ लाग ना बा। मुट्ठी करे करे है। हाथ धो ले तही। अब यार। जल्दी से आवा। बैठा है, कुछ काम रहा यार। स्वाहा, मंगलम भगवान विष्णु मंगलम पुत्रवती भवा, पुत्रवती भवा, बैठा। हमरे कौन पुत्र? पुत्रवती भवा, बैठा। हाँ। मतलब खुश रहा, खुश रहा, खुश रहा के हम पुत्रवती, पुत्रवती भवा कही है, समझा करा। अच्छा। कहो। हाँ। यार, एक जापानी मनई हम देखे रहे इस तरह यार, पहने रहा ही है। ई? हाँ, यही। ई? हाँ, जापान से कहाँ से मंगाया है का? ठीक है। हाँ। न बताओ। काहे का? तू मंगा लेबे तो। ए, तही बिना बतावत ही। नहीं तो तू जिन मंगावा ना। हाँ। नहीं तोरे भीतर हो जे। ई बतावा, ई छेद करवाया है कि चूहा नोच डाइन कि फैशन आई? भैया, ई जहाँ से खरीदे रहे ना, हाँ। वहीं से ई ऐसे ना आवत है। ऐसे ना आवत है। हाँ। फिर मिल के रहो, फिर एका कहो। ई सांस लेबरे बना रहा था। एका ये खरीदे हुई है कि चुप्पे से गठियाए ले हुई है? सऊदी अरब में का कहत ही मनई, जब उनका कपड़ा गंदा हो तो झाड़े करत ही, वहाँ पानी ना रहा तो और नजदीक आ गया भैया। फिर? यही से, हाँ। यही से उ जौन झड़वा करत ही, पोंछ के बहावत ही, तो धोए के विचार तो वह आटे, ई बरे का कहत ही, बताम शर्म खात है। ये कहत हैं खरीदे है जापान, जौन देश के नाम ना बतावत हैं। और जौन इहो ना पूछ ले, इहो बता दे कहाँ खरीदे, नहीं ना बताएंगे। काहे बिना जानता आपके पूछा। कहाँ खरीदा हो? हाँ। हाँ। अब उड़ गया तो जाने रहे थे। बताई दिया, नहीं तो हम सब वही सबसे बताई देब, जे देखत हैं उन्हों बताई देब, हाँ, कि काल अंतु स्टेशन पे एक ही जौन भिखिया मांगत है, हाँ। ओका ई लपेटे रहा, हम इनका ट्रायल ले बिना कहे कि, हाँ, जापान से जौन अटे, हाँ। ए मनई देखे रहे जापानी। ओका जानत है, हमार मित्र। हाथ मिला। हाँ, समझ गया। जैकेटवो तो यार यही तरह उ पहिने रहा है। ये जैकेट ई फड़वाया हा कि केहू फाड़ देहेस, हाँ, कि फाट मिले रहा। ई नहीं, ओका हम कंपनी ऐसे बनाई देबे करत है। अच्छा। हाँ। का फोटू काका? झूठ है। झूठ है? सत्य बताओ तो एक। हाँ। काल शराब पी रहे। हाँ। दारू, दारू। हाँ। Wine, wine. Wine? Wine. हाँ। वो पी रहे थे। हाँ। तो बैठ घरे, हाँ। मलकिन इनके समझ गए कि शराब पी रहे हैं। हाँ। तो पहले चार छह चप्पल मारे, हाँ। तो इनके समझ में ना आया, जैसे कि मेरे खिए रहे, नहा ले रहे हैं। अच्छा। उनका जरा उरा नहीं, बाद में जरा। हाँ। जब इनके हल्का से गरमान कनकनान, जो थोड़ा सा हल्का फुल्का, कि जब भागे करें तो वह अटे भौजी ना रखा है, मैं नेल पॉलिश लगाओ थी, बड़ा लंबा लंबा लगा, जैसे चुड़ैल। अच्छा। तो वह पकड़ के जो खींची तो वह फटी है। कहो, तू कहा यार कि फैशन आता है, कैसे, कैसे यार, डॉक्टर, तू बात नहीं समझता। हाँ, का हो? का समझी हम? अब वहीं आवत है प्रतापगढ़ से। हाँ। रास्ता में दो भिंडी लड़त रही। हाँ, भिंडी? हाँ। लड़त रही? लड़त रही। अच्छा। ऐसे, ऐसे। केहू लड़ावत रहा का अपने लड़त रही? वो अपने लड़त रही। देखे जा भैया, भिंडी लड़ावत, हाँ, फिर का भा? फिर बैगन दोस्त आ गए। भिंडिया के? हाँ। बैगन दोस्त आ गए। हाँ, दोनों जने के दू दू फाइट मारन बगल हो गए। फिर? फिर का? भिंडी रोवे लाग, बैगन मोछा ताव मार के चल दी। तो तू देखत रहा? हम देखे। थाने में एफआईआर नहीं करवा सकत रहा? तो उनके दू जने के झगड़ा में हम कौन एफआईआर करवाई? तो आँखी से देखे तो देखबो अपराध आटे। नहीं, देख सकी तो कोई कुछ कह नहीं सकी था। केकरे ज्यादा लाग, भिंडिया के कि ओकरे? ओकरे भी भिंडिया के लाग गए। भिंडिया के ज्यादा लाग? पटके रहा का सार? बहुत पटक के मारी से। भिंडिया का? बतावा कि ऐसा आदमी झगड़ा आँखी से देखेन, लेकिन एक आखर ये बोल नहीं सकेन। बोले होते न भिंडियन के गांड घुस जात ना। यार तो है। डर के मारा ना बोले, हाँ? ये चाहे डर बस होए, हाँ। चाहे जौन बस समझा। हाँ। लेकिन हम बोले ना। हाँ। आँखी से देखे? आँखी से पूरा देखे। हाँ। हाँ। हमहू काल देखे। का? ले गए बाजार खरीदे। का? मटर, आलू, टमाटर, हाँ। बैगन, अच्छा, इनके तो गोभी, धनिया, मिर्चा। हाँ। अब भाई गाड़ी पर जो लाद लेहे झोला, हाँ, तो लड़े ओकरे बाद मार धुआंधार मार होए लाग, हम कई कटाकी, कटाकी, कटा। हम कहे, "साला कहाँ होता है मार?" हाँ। तो हमा देखत ही, रुके फोटो की दुकान पर, हम कहे, "चाय फाय पी ली।" ओ सारे निकर के मार करे लागे, कहन कि बतावा, एक झोला में रखे के हिम्मत कैसे पड़ी? ओकरे बाद हम हाथ जोड़े, मान लिया, रख दे। कहत है कि भिंडी के ओकरे साथे हम न रहब, उ कहत क्या है, गोभिया? हाँ। गोभिया कहे, "आलू के साथे न रहब।" हाँ। हैं? तू न रहे, मटरे के साथे रहे ना उ। तू कहत क्या है, आलू कहत है, "मटरे के साथे हम रहब।" तब? और कहत है, "हम एकरे साथे न रहब।" हाँ। ऐसा ना, आलू गोभी में झगड़ा काहे भा, उ नहीं समझता, लड़त रही। का? गोभी के अंदर कीड़ा रहा है। हाँ। यही बरे ओकर दूर करत है। का हो? हाँ। फिर तो अब मटर के अंदर कीड़े ना रहन। हाँ। वही में अपन चपक दो। तब तो भाई अब हम आज से कान पकड़ते हैं। हाँ, गोभी जिन खाए। गोभी न खाब, न खरीदब। ना। झगड़ा अलग से भाई। झगड़ा अलग से। अरे बन गए सब्जिया, सब्जिया में उछार उछार, हाँ। सारे दे दनादन, दे दनादन होत रहा। हाँ, होत रहा। माने, माने, माने तो है बात। ठीक, ठीक। अच्छा भैया, हाँ। चलता ही अब, गोभी न खरीदब। नहीं। जय श्री राम। जय श्री राम। नमस्ते दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब करा, वीडियो शेयर करा। मिला जाए अगली वीडियो में। पंडा काका हैं, देखता यहाँ मेरे कुटहा दाऊ। जय श्री राम। जय।